सुनती, खाली चुंगी लाल के बिटिया के आर्डर सब सुनत है। जेतने तू हमरे बिटिया का पठे दिहे है ससुररिया ना, पतोहियन के ओरिया होई के ना बुढ़ऊ तुढ़ऊ, वतने हमार खुनवा खौलत है। जब तुहें देखी थन ना, तुहें देखी थन तो हमार देहिया में आगी लागी जात है, आगी सुलुग जात है, सुलुग ऐठ जात है, रोउआ रोउआ जरी जात है, जरी। बस इहे जेरा कहत है ना कि कौनो चीजिया उठाए के और तोहरे अखिया में मिर्चा झोंक दी, मिर्चा, जोने आंधर होई जाओ, देखाए ना पड़े कुछ। तुहें देख के तो हमार रोउआ जरत है बूढ़ा टूढ़ा। तू वही बिटियो के चक्कर में हमहू का भुलाए जात हो, पतोहियन का भुलाए जात हो। यह जेरा कहत है कि तोहार मुड़वा हम कूच देई कूच। चुपाई मार के सन्ने से हंसिया उठाओ और निकरो जाओ खेते, जाए के खेते में गेहूं काटो गेहूं। पतोहिया तोहार गुलाम नाही हुए, तोहार नौकर नाही हुए कि काट काट गेहूं लाए के बनाए के तुहें खवावे। तुहें ऐसे काहे लागत है अंगनू के बाबू कि हम तोहार बात मानब आए? चुंगी लाल के बिटिया न केहू के गुलामी किहिन है कब्बो और न करिहैं। और खास कई के तोहार, तुहें तो देख के हमार रोउआ उआ झौंस जात है, झौंस। राम दे किरिया खाए के कहित बाय, अगर मनसेदू ना हमार होते हो ना, तो देख लेते तोहरे संगरी हम काव करतेन दादा। काव करते रे चुंगी लाल के बिटियो, काव करते? नाही तो हमें बता दे काव करते हमार। देख चुंगी लाल के बिटिया रूपमतिया, तूसे हम ना नाही कुछ कहित बाटेन, तो एकर ही मतलब नाही है कि हम चुप बाटेन। जाए के सीधे से पतोहियन के साथे सन्ने से गेहूं कटवाए दियो, नाही तो जानत नाही बाटियो। तूका ऐसे रौंधब, ऐसे रौंधब ना, तुहें अपने हाथे पानी पियब दुश्वार होई जाए, पानी पियब, जानी कुलछनिया। देखो अंगनू के बाबू, तू हमें चैलेंज ना करो, नाही तो हम देखाए दियब चुंगी लाल के बिटिया काव से काव कई डलिया, ठीक बाटे? चुंगी लाल के धिया, चुपाई मार के उठाओ हंसिया और निकल जाओ खेते और जाए के गेहूं काटी डालो, नाही तो जानत नाही बाटियो, तुहें हम काटी डालब, काटी तुहें। जाइत बाटेन, जाइत बाटेन हम गेहुआ के खेतवा, लेकिन याद रखे अंगनू के बाबू, पछताबो, बहुत ज्यादा तू पछताबो। हमें गेहूं के खेते में भेज के ना इतना पछताबो, इतना पछताबो ना कि पछताए पछताए तोहार दिन नाही कटी दिन। हमें ऐसे काहे लागत है चुंगी लाल के बिटिया कि तू झापड़ खाबे है, थप्पड़ खाबे है हमरे हाथे आए? का चाहत है? मुनि राम मार दिया दुई चार मुक्का तोहरे देहिया पे, तोहर मुँह उहाँ फोड़ दिए। यही, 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 यही। देखो मुनि राम, तुमसे हम कम नाही हैं। तू हमरे बिटियन का हमसे दूर किहो है ना दूर। यही के नाते, महतारी होए के नाते कहित बाटे, एक ठो महतारी दुनिया से लड़ी जाई दुनिया से अपने बिटियन खातिर। चुप नगिनिया चुप, मने बिटियन के बियाह शादी होए गए, ससुरारी बिटिया रहिए कि जिंदगी भर नैहरवे रहिए आए? कब तक बिटिया नैहरे रहिए? बता दियो तुहिन तनी। हम कुछ नहीं जानित बाटे, हम जाइत बाटन गेहूं के खेते। अगर हमरे बिटियन का नाही आन के लायो बिहान भरे में घरे, तो जान जायो, जान जायो फिर तोहार इतना घाटा होए, इतना घाटा होए कि का बताई कितना घाटा होई। हमार का होई, का नाही होई, तू ना सोचो हमरे बारे में बूढ़ा। जोन बैठे बैठे बूढ़ा चार थरिया दाबत है, खात है, हुरत है ना, चार थरिया तुम्हें खाए का चाही दिन भरे में। जब ना करबू कमवा तो कहाँ से खाबू? चलो, चलो निकलो खेते में जाओ, फूटो, फूटो खेते जाओ, जल्दी जाओ बुढ़िया टूढ़िया, भाग जाओ यहाँ से खेते में सीधे। जाइत बाटन अंगनू के बाबू, लास्ट बेरी कहि के जाइत बाटन, पछताबो, बहुत ज्यादा पछताबो, जानेउ। जाओ, जाओ, पछताए हमार जूता, चुपाई मार के उठाओ हंसिया, लइके निकलो हियाँ से, चलो उठाओ। याद राखे अंगनू के बाबू, पछताबो। अबहीं नाही गई बूढ़ा टूढ़ा, नाही गयू, बहुत आए है पछताबो, पछताबो अंगनू के बाबू जोन करत है। चली जाओ, नाही तो जुतवा फेंक के मारे मुड़ा उड़ा फूट जाई। ए बहिनी भैया लोग, ई बुढ़िया तो परेशान कइके रख दिया थे। हमार तो जिंदगिया बर्बाद कइ दिए बाय, हमार जिंदगी नरक बनाए दिए है, नरक ई बुढ़िया टुढ़िया। अपने बिटियन के नाते, हाँ, बिटियन का अगवा तो एका केहू देखाते नाही है, अंधराए गए बा, अंधराए बिटियन के पीछे। देहजरू के पुतोहू मुनीराम, तू हमें धमकेइबो हमें? लियो सत्यानाश कइ दिहन तोहरे खेतवा के सत्यानाश। राम नाम सत्य है। जे हमसे टकराई वैसन स्वाहा होई जाई, स्वाहा। इहे गेहुआ के खेतवा, गेहुआ के खेतवा के नाते मुनीराम तू हमें गरियायो, बोलेयो, डांटेयो, चार बात सुनायो। लियो अब खाओ गेहूं, अब खाओ पिसान, अब खाओ रोटी। ए मोटकनो ललको झिनको, अब ढेर के रोटी खायो, ढेर के। एक दिन तोहरे लोग गेहूं का काटे चली गई दादा, बुढ़वा के मुँह से हमें गारी खवाई है। अब देखो, अब देखो तोहरे लोग बड़का रोटी खायो, हाँ नहीं तो। गोहार लागे गोहार, हे हमार बड़की मम्मी, बड़की मम्मी हो, कहाँ है दादा? हमार बड़की मम्मी खेतवा भर जलत है, बड़की मम्मी, बाबा, ए बाबा। झिनका, ए बहिनी झिनका, उ केकरे खेतवा में आग लाग है दादा? अरे माँ दीदी, तुहे नहीं देखात है दादा, लियो बाल्टी में पानी वानी लियो, अपने खेतवा में आगिया लाग है दीदी, आपन खेतवा हुए दादा। अरे हे चुंगी लाल के बिटिया, ई काव कइ दिहू रे, काव कइ दिहू दादा? ए अंगनू के बाबू, हम तो कहबो किहे रहन कि पछताबो, बहुत बुरा पछताबो। अब लियो पछतात है ना अंगनू के बाबू, पछतात है ना? ई निहायत पागल है बहिनी लोग, भैया लोग, निहायत पागल है बुढ़िया तुढ़िया। अरे हमार दादा पूरे खेतवा के सत्यानाश कइ दिस। अरे हमार राम हो राम, अब काव होई? ए बाबू बाबूजी, पहिले अगिया बुताओ बाबूजी, अगिया बुताओ, हाँ। नाहीं तो बाबूजी पूरा खेतवा जरि जाई दादा। ए मम्मी, तू अगिया में ना जाओ, मम्मी अगिया में ना जाओ, ए हमार मम्मी अगिया में ना जाओ। अरे हमार बच्चा, अगिया में नाहीं जाब तो अगिया कैसे बुताई दादा? हमार बच्चा कैसे बुताई? ए हमार करेठवा, तू लांबे रहो, लांबे रहो हमार बच्चा, अब्बे हम बुताइत हन अगिया। ए बाबूजी, ऐसे ना खड़ा रहो बाबूजी, ऐसे ना खड़ा रहो, नाहीं तो जानत नाहीं बाटो, जौन बचा बाटे तोनो जरि जाई हमार बाबूजी, तोनो जरि जाई दादा। तो हम का करी, का करी मोटकी पतोहिया, बताओ का करी? हमार तो दिमकवा चकराए गए रे मोटकी पतोहिया। ई चुंगी ललवा के बिटिवा हमार गेहुआ के खेतवा फूंक दीस दादा। ना जाने कौने जुग जमाना के हमसे बदला लियत है। कहित तो है चुंगी लाल के बिटिया, कहित तो है, अगर हमरे हाथे मा जो आइ गई ना तो जानि जायु, जानियो अपने मौती के तू दावत देबू, हाँ नाहीं तो काटि डालब हम तुहें, काटिन डालब। नटिया पर लात रख के तोहरे दबाए देब, वही लागे तू यमराज के लगे पहुँचि जाबू। हाँ, यमराज के लगे पहुँचि जाबू, भगवान का प्यारी होइ जाबू। ए चुंगी ललवा के बिटिया, सुनत है रे बहिरी, सुनत है रे, हम का कहत बाटेन? ए अंगनू के बाबू, हमें जौन सुनावे के रही तौन बादी में सुनायो। सबसे पहिले तू आपन खेतवा बचाओ, खेतवा। देखत हो कैसे स्वाहा होत है, देखो पहिले आपन खेतवा का। खेतवा तो हम बचाइन लेबे, लेकिन तुहें हम पीट डालब पीट। तू खाली हमरे हाथे लागि जाओ एक बार बस, ओकरे बाद देखो हम तोहार कचुम्बर न बनाए दिहन चुंगी लाल के धिया तो कहू। ए बाबूजी, बाबूजी, आ तोहलिक तू यहरियन बुताओ, तोहलिक हम जाई ट्रैक्टर बुला लाई, जोत देई तनी खेतवा, हाँ, ताकि अगिया रुकी जाए, रुकी, नाहीं तो अपन खेतवा तो जरते है बाबूजी, दूसरा के खेतवा जरी जाई बाबूजी, तो हमरे सबका जेली में जाए के पड़ी जाई, जेली में। सुनेउ, सुनेउ हो मुनीराम, जेली में जाए के पड़ी मुनीराम, तुहें जेली में, हाँ नाहीं तो जेली में जाए के जेली के रोटी तुरबो, तब बुढ़िया का याद आई। जेली में जावा जाए, लेकिन हम नाहीं जाबे जेली में, तू जाबू। ए चुंगी लाल के बिटिया, तू जाबू, काहे कि खेतवा तू फूंकी होए ना, हाँ नाहीं तो। बनाओ रे मोटकी पतोहिया, बनाओ वीडियो, वीडियो बनाए के ना पुलिस के लगे भेज दियो, जौने पुलिस देखे ही बुढ़िया जेली में जाए, जेली के हवा खाए, वही लागे बूढ़ा तूढ़ा के ना खात्मा होइ जाई, खात्मा। ठीक कहो बाबूजी, बहुते ठीक कहो। हाँ, लियो सासू अम्मा, देखो वीडियो बनाइत हन, तनी यहरिया ताको, स्माइल कइके तो देखाओ। अब देखो हमरे सबके लगे प्रूफ होई गए, प्रूफ। तोरे हाथे में मचिसियो बाटे, तिल्लियो बाटे। अब ऐसे बड़ा सबूत कहाँ मिली के का? अब सासू अम्मा, यही वीडियो के बलबूते तुहे जेली में पठे जाई, जेली में जाई, वहीं आराम से जेली में चक्की पीसियो। ठीक बाटे बाबूजी, जाई हम केहू का मदद के लिए बुलाए के लइके आई, गोहार लगाई जोने सब आवे मदद के लिए। और वीडियो तो हम बनाइन लिहे बाटेन प्रूफ खातिर, हाँ, जाइत बाटेन हम, हाँ। ए बूढ़ा तूढ़ा, तोहार अब उल्टी गिनती ना चालू होइ गए बाटे, चालू। बूढ़ा, तुहें जेली में जाए से केहू नाहीं रोक सकत बाटे, केहू माने केहू नाहीं। जब तोहार चुंगी लाल दादा आए जइहें ना, तो उनहू नाहीं रोक पइहें। लाओ रे ललकी पतोहिया, लाओ एक ठो बल्टिया दइ दे हमें, हम ई बूढ़ा का न मारी भन्न से, जोने मुँहा उहा फूटि जाए। चुंगी लाल के बिटिया का मारी तो तनी। अरे दादा, लागत है हम बहुत बड़ी गलती कइ दिहन। ई बुढ़वा तो पगला गए बाटे, हमें तो जिंदा नाहीं छोड़े लागत है। भैया बहिनी लोग, अगर आप सबका वीडियो अच्छा लाग हो तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और अपन ही चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबका बहुत बहुत धन्यवाद।